पुलिस के परीक्षा दे बाटेन, यूपी पुलिस के, जैसे वर्दी पायन, पहिला करपा बच्चा तोहरेन ऊपर धरब। अब वह मार मारब तोहे थाने में लटकाए के कि तोहार भूसी छूट जाए, भूसी। बस वही लगा रे तू मनई होइ जाबो। अबहीं जतना बौराए के ओतना बौराए लियो। अरे पहिले रिजल्टवा तो आए जाए दियो, अबहिन से काहे इतना अतिरात बाटे तू? जब वर्दिया पायु गयो तबो हमार तो कुछ नाई बिगाड़ पाइबो। पुलिस उलिस कहिया बवंडली जेबिया म धई के चलत है, एक ठू दुई ठू नाई, चार छह 10 ठू हरदम जेबिया म धरा रहत है। नौकरिया पी जा, पी जा, यहीं खड़े खड़े कुछ न कइ पाइबो। हमार पावर सीधा लखनऊ से लागत है, लखनऊ से। हल्का फुल्का समझ लिहा तू हमें, पटीदार होई पटीदार। तू एसपी, डीएम, कप्तान होइ जाबो, तबो हमार रोवा नाई टेढ़ कइ पइबो। अधियार होई आधा आध का हिस्सेदार, कौनो ठट्ठेबाजी है, मजाक समझ लिहा हमें तू। चले है हमें पुलिस के धौंस दिया है, चला जाए इज्जत से, ऐसे नाहीं पर बड़ी मार मारब, देहिया भर करिया कइके तब छोड़ब तोहार। हे गंचोलवा, ते बंदूक उठा ला, सारे के मार दिए लागे छितराई जाए, बहुत बवाल किया है सारी। हाँ भैया, लियो, मार दे सारे के, यहाँ बहुत ज्यादा अंग्रेजी बोलत है सारी। रुका रहो तू, आज ही सारा खरस्तक न अरुआइ देहन तो कुछ करबे न किहन सारे कहिया हम। अरे, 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 टिल्लू, का करबे लपटियान हो यार? हथियार नीचे करो जल्दी, जल्दी नीचे करो। फिर सार नाई सुने तैयार है। अरे हथियारवा नीचे कैले सारे, नाई उछिन्न होइ जाबो, घर घर नाश के नगारा बाजी हियाँ। नाई, नाई काका, तू बीच में ना आवे, न सार का आज वरुआइन के तो मानब, चाहे रही चाहे धंस जाई, ओकर हमें कौनो परवाह नाई है। नाई, नाई, टिल्लू भैया, हथियार नीचे कैलो, हमें बताओ का दिक्कत है, अब समस्या हम हल कइ दिया है। पटीदार हुआ नाश बने के, अब से हम कट मर जाबो तोहरे सब। हाँ भैया टिल्लू, जब मुँह से बात हुए तो मुँह से ओकर निपटारा करो। हरबा हथियार नाहीं उठा ले चाहिए। बौराई गए हो तू पढ़ लिख के और कुछ नाहीं। काका, ये बर्दाश्त का सीमा एकदम पार कर चुका है। झूठा है, हम हथियार नाहीं उठाए ना, नहीं हम छोड़ब ना, ये का जाने रहो। नाहीं, नाहीं टिल्लू भैया, छोड़े के हमहू नाहीं कहित कि तू सेतिन मवन नाहीं छोड़ दियो, लेकिन अब यहू में नाहीं होए के चाही कि तू जियरे ले लियो, उनका खत्म कर डारो एकदम से। अब जैसे पटीदार हुए, घर के सामान्य बसा हैं, गाहे बगाहे लड़ भिड़ के आपन मन मनसावन कइ लियत हो, मार डरबो तब कैसे बाजे जाबो, हैं? पटीदारे का जीव से नाहीं मारे के चाही भैया, परोसे रहिहें तो लड़े भिड़े कामे अइहैं। अरे सानी, कहते यार चिरौंजी लाल, तुहें तो हरदम मजाक सूझत है, हद बने के हियाँ कतई मरत लपटियान है, और तू मजाक पिए ले हो धई के। अरे तो कुछ झूठा थोड़ो कही त तले काका, तू ना जानते कुल हकीकत। उत्तर प्रदेश के ग्रामीण क्षेत्र में पटीदार यही कामे खरती होत है। वह एक दूसरे के बढ़त, तरक्की, मान सम्मान, एका कबहु जिंदगी में नाहीं देख सकते। खाली एक काम वो बड़े शिद्दत से करत है, वो है झगड़ा, लड़ाई, मार। तब और का कह देई? अच्छा, वका कुछ छोड़ो, ओकरे बारे में बाद में चर्चा करब, पहले एका देखे दो। तब कहो टिल्लू, अब बवंडली, तोरे सब काहे मारे मरे पुतारू है गा एकदम से? का बाझा है तोरे सबके? अरे काका, ये अति के हैं, अति। और अब अति हम बर्दाश्त नाहीं करबे, का बताई देत है। काका, ये आपन चौवा हमरे मोहारे के लंग लाग बान्हत है, और घूम घूम आके हमरे मोहारे फगत मुतत है, ई ना बर्दाश्त करबे, का बताई देत है हम। कहो बवंडली, तोहरे इतना खेत बारी बा, जगह जमीन बा, तो अपनी जमीन में नाहीं बांध पाओ तो चौवन का अपनी, हाँ? काहे कहिया डेढ़ रोपत बिना मतलब के? काका, ये साफ है साफ झूठ बोलत बाटे, यक्कौ अक्षर ये महान सही नाहीं है। चलो देख लियो और रसरी ले आओ, धई लियो। जितना खूंटा हम गाड़े हन, कुल हमरे अपने जमीन में है, यानी कि हम यक्कौ नाहीं गाड़े हन। नाही काका, ये गलत बोलत बाटे, एकदम साफ है साफ गलत हुआ। खाली खूंटवे भर इनके भुइयां में है। जब महन पशुअन का बान्हत है तो घूम के आके हमरे मोहरवा बैठत है, वहीं हगत मूतत है हमरे मोहरवा पर यहाँ। तब का करे या नहीं? कई दाई हमरे सब समझाएं, सौ सौ दाई कहन, लेकिन ये ओका माने तैयार नहीं है। बताओ, हमार मोहरा इनके जाति साफ सुथरा न रह पावे। कहो बवंडली, ई कौन आदत हो यार? काहे डेढ़ रोपत हो बिना मतलब के? जैसा सामने सामने घर बा तोहरे दुनो जने के, त का सहूलियत से रह लियो यार। उ खूंटवा जब एक हाथ दुई हाथ और अंदर गाड़ देवत तो कुछ बगत जात तहार हो। बा काका, तू असिल की बतिया जनते नाई हो बही। उ खूंटवा पच्चीसन साल से वही दरिया गड़ा बाय काका, हम नाई कौनो ओका छेड़छाड़ करे गयन है। जैसे बंटवारा के पहिले से उ खूंटा वही दरी गड़ा बाय, तो हम ओका काहे जाई यहार वहार करे? जहाँ पहिले चौवा चांगर बान्हा जात रहे, वहीं हमहू बान्हे लागेन, तो ओका खरती काहे इतना गरमात है घर भर? अरे तो कौनो जरूरी है दादा, कहीं ना सरसोईये ला दो। अब जब बंटवारा होइ गया, अलगी अलगी दुआरी रहे लागे दुनो जने, तो तू आपन चौवा चांगर अपने में बांधो, वमहन उ गोबर मूत करे। का जरूरत है दूसरे के मोहारे पर यहाँ यह मेर के खरस तक करे के? एका कुल खतम करो जल्दी। बवंडली एका खतम होइ जाए चाहे, एका बताए देत है। अभी तो जबरदस्ती बटुआत बाटे तू चिरौंजी काका, जैसा वो खूंटवा पुश्तैनी हुआ है, जब पुरान जमाना से वहीं कुल हुआ आए है, तो ओका काहे के टाल ली? और दूसरा चीज, खूंटवा बड़ा शुभ है हम्मे खरती। भैंसिया हमार पिछले 5 साल से पड़िए पड़िया बियात है वहीं बांधे से, अब वहीं से अलगट्टे तो न टाल पाइब हम काका, का साफ सुथरी बात सुन लियो, इनका जवन मन तवन कह डारें। अरे तो नाश बने का वही खूंटवे खरती कट मर जाबो दुनो जने। हे टिल्लू, तू ले आओ दरखना, यही लागे खोद के बाहर ही था, का खरस्ता को जाए सारे कहिया। हाँ, सारे बिना बोले ना ही रहा इस वक्त। तोहार भैंसिया रखा चाहत हो कि अपना रहा चाहत हो, ये बताओ हमें। हाँ भैया टिल्लू, ले आओ दरखना, यही लागे खूंटा खोद के बाहर दी, हमें सब खरस्ता के जरूरत है, नहीं तो सारे के यहाँ रोज तोरे सब कटबो मरबो। जाओ, जाओ, दरखना लेके आओ जल्दी। हाँ काका, जब उ खूंटा हट जाई ना तो हमार इनका झगड़ा हरदम खाती खतम हो जाई आजो ही। का हो साहेब, तू खाली ठाँस के पिस्टल बुलेट से चलिहो, बाकी परदेस के जनता रहे चाहे चली जाए कलपबास करे, इहै तो विचारधारा बनाए के रखे हो तोरे सब। तो कई चश्मा उतार के नंगी आँख से एकदम उत्तर प्रदेश के कानून व्यवस्था पर ध्यान दे दियो कि एकदम जंगल राज कायम किहे के बादे तोरे सबके आँख खुली, तबे नींद से जगबो तोरे सब। अति न करो साहेब, एकदम बर्बाद किहे देत बाटे तोरे सब, का बताइ देई हम। अरे रंगीला, ये महानुभाव को क्या समस्या है भाई? अरे अब रंगीला का जाने का दिक्कत हम्मे है, समस्या हम्मे है तो हमसे बतियाओ, हम बताई तुम्हें का दिक्कत है। तो आप ही बता दीजिए क्या दिक्कत है आपको। जैसे हमें ई बताओ साहब, उत्तर प्रदेश के अंदर कौनो भी भर्ती परीक्षा होवत है या हाई स्कूल इंटर के परीक्षा तू ले लो, परीक्षक पहले में पेपर आउट हो जात है ओकर, तोरे सब का देखत सम्हारत हो? यह कुल तो कंट्रोल करे खरती हो कि बैठ के जुगाली करे खरती हो तोरे लोग? वो भर्ती बोर्ड की जिम्मेदारी है, जाके बोर्ड से बात करिए, हमारा समय और दिमाग दोनों मत खराब करिए बिना मतलब के लिए। और दूसरी बात, आप लोग ये क्यों भूल जाते हैं कि ये उत्तर प्रदेश है? उत्तर प्रदेश के अंदर कोई भी प्रश्न करने से पहले उसका उत्तर मिल जाया करता है, और भर्ती में भी प्रश्न ही पूछे जाते हैं ना, तो प्रश्न पूछने से पहले उसका उत्तर बाहर आ जाता है। इसमें कौन सी बड़ी बात हो गई जो इतना बड़ा बखेड़ा खड़ा कर रहे हैं आप लोग? ये कुल कहानी हमें ना सुनाओ साहब, हम पूरी जानकारी कई के तब आए हैं। भर्ती बोर्ड के काम है भर्ती आयोजित करे के, और सुरक्षा व्यवस्था की जिम्मेदारी तोहरे सबका है। एक दुइ परीक्षा की बात हुए तो हम कही, पिछले 5-10 साल में जितनी भर्ती परीक्षा उत्तर प्रदेश के अंदर भई हैं, आरओ एआरओ से लेकर लेखपाली, पुलिस भर्ती परीक्षा, हर भर्ती परीक्षा का पर्चा पहले लीक हो जात है। तोहरे सब सोवत रहत हो, हैं? का करे खातिर तोहरे सब हो आखिर? साहब, तू कहो तो एका खोपचे में लइके एकर दिमाग सही कर दे, बहुत ज्यादा बोल रहा है। नहीं, नहीं, रंगीला, तुम शांत रहो, हमको बात करने दो। ऐसा है बाबा जी, हमारा काम है लॉ एंड ऑर्डर को मेंटेन करना। अगर उससे संबंधित कोई समस्या है तो बताइए, अन्यथा संबंधित विभाग में जाके अपनी शिकायत दर्ज करवाइए। हमारा समय मत खराब करिए, हमको कहीं आवश्यक कार्य के लिए निकलना है। यस है साहब कि जनता के सुरक्षा व्यवस्था से ज्यादा महत्वपूर्ण काम तोहरे लिए कौनो नाई है। हमरे जानकारी के हिसाब से खाली वही के लिए तोहरे सब हव। और जौन ई कानून व्यवस्था, कानून व्यवस्था बार बार चिल्लात बाटो, उहव तो नाई देख पावत हो, वहू तो पूरी तरीके से फेल होत बाटो तोहरे सब। 20 दिन होइ गए गोंडा में अंकित तिवारी का मार के उनका लहास रेलवे लाइन पर फेंक दीन गए, वहू तो तोहार हाथ खाली बा, अबहीं तक कुछ न पकड़े पायो। खाली अपने हाथे से अपन पीठ ठोके के अलावा कौनो काम रहत नाई है। और जब केहू सवाल पूछे तो दुनिया के नौटंकी बतइबो तोहरे सब। नाय, नाय काका, उत्तर प्रदेश पुलिस के पास और कुछ महत्वपूर्ण काम है। जैसे केहू भैंस हेरे खोए तो पूरा थाना, थाना पहुंच जइहैं, रात दिन एक कइ डरिहैं भैंस हेरे खरती। और घर गिरावे में, बुलडोजर चलावे में हियाँ तो पूरे विश्व में सबसे पहला स्थान है इनका। अब इन्हें गलती से जो थाह लाग जाए कि केहू घर गिरावे के है, तो अपन टंडीला, बुलडोजर, माइक कुल लइके 1 मिनट देर नाय करिहैं, ठहाका पहुँचिहैं। काहे से इन्हें फोटो खिंचावे के मिलत है ना, फोटो खिंचावे से नीक काम इन्हें और कोनो लगता ही नहीं है। ऐसा है, बहुत ज्यादा बोल रहे हो तुम लोग। अगर हमारी भृकुटी टेढ़ी हो गई तो भस्म हो जाओगे यहीं खड़े खड़े, इतना जान लो। यहीं चुपचाप निकल लो, खाली पीली दिमाग का दही करना बंद कर दो अभी। जवन सवलवा हम पूछी थे, वकर जवाब तू दे दियो साहब, वकरे बाद भसम कइ दियो, हमें उहउ मंजूर है, कौनो समस्या नाहीं है वैसे। हाँ चिरौंजी लाल एकदम ठीक कहत बाटे, हमें भसम हुअब मंजूर है, लेकिन ई नाहीं मंजूर है कि परदेस में कौनो भी भर्ती परीक्षा हुए तो परीक्षा के पहले ओकर पर्चा आउट होइ जाए। बेचारे बेरोजगार छात्र परिश्रम करत करत मरा जात बाटे, उनका कौनो सुनवाई होते न है। और जे कुछ नाहीं करत ते दाम के बल पर अपन पेपर आउट कराए मुलाजिम हुए चला जात बा। ई सही होत है? आखिर तो सब कब पर ध्यान देबो? हम लोग पहले से उस पे ध्यान दे रहे हैं बाबा जी, मुस्तैद हैं एकदम से। एसटीएफ लगी हुई है, कई लोग पकड़े गए हैं, गिरफ्तारियां हुई हैं, मुकदमे लिखे जा रहे हैं, लगातार कार्रवाई हो रही है, वो आपको दिखाई नहीं दे रही है बिल्कुल। नाही काका, सब जबरदस्ती बोलत बाटे, फर्जी एकदम से। दरोगा के भर्ती देख लियो, लेखपाली के भर्ती देख लियो, केतना भर्ती हम तोहें गिनाए देई। कुल मा धांधली भय, जबरदस्त तरीके से धांधली भय, कुछ न कर पाइन, खाली अपने हाथे आपन पीठ ठोकत हैं, आपन बड़ाई करत हैं। एकरे अलावा इनके सबके पास कौनो काम नहीं है। हाँ, एक काम जरूर ये करत हैं, केउ गरीब गुरगा अगर इनके चंगुल में आइ गए, अरे, तो ओकर ऊ दशा कइ के छोड़त हैं कि बेचारा कान पकड़ के उठत बैठत है कि दुनिया में हम केहू के लगे चला जाब, लेकिन पुलिस के लगे नाहीं जाब। साहब, ये तो सारे भे जूता मारत हैं हो। एक काम करो, तू गड़िया में बैठो, इन्हें पकड़ के हम हवालात में डाल के इनका ठोकाई करी नीक के, तब बात बने। ई तोहरे बस का है नाहीं साहब, हमार नाम है पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले। हम कौनो कानून नाहीं तूरी जल्दी से। जवन सवाल हम पूछे आए हन, ओकर जवाब जब तक नाहीं देबो, तब तक हम यहीं ठाड़ रहब, तोहार जौन मन होए तवन कर डारो। जैसे हम ई कहित है कि सरकार तुहें डंडा लाठी देहे है, हरबा हथियार देहे है, असलहा देहे है, जैसे कि ओका देखाए के तू पब्लिक के सुरक्षा व्यवस्था करो, कानून व्यवस्था के राज कायम करो, लेकिन तू का करम लपटियान हो, उहै असलहा लाठी डंडा देखाए के खाली रुपया कमात हो। ई डंडा पटक के रुपया कमा बंद कर दो साहब, एकरे अलावा बहुत काम है करे के लिए तोहरे सबके। नाही काका, वका कहाँ छोड़ पइहैं ये सब, उहै तो मुख्य मुद्दा हुए इनके सबके। बाकी जनता के सुरक्षा व्यवस्था, कानून व्यवस्था के रखवारी, ई सब सेकेंडरी मामला हुए, गौण मुद्दा हुए ई सब। ऐसा है कि तुम दोनों लोग जितनी जल्दी हो सके थाने से दफा हो जाओ और दोबारा अपनी शकल लेकर यहाँ चले मत आना, नहीं तो ठीक नहीं होगा इसका परिणाम, बताए दे रहे हैं। साहब, जाब तो हइये, हियाँ घर छावे थोड़ो आएन हमरे लोग, लेकिन एक बात का जाने रहो, जितना सवाल हम पूछेन है, एक्को जवाब मिला नाहीं है। और वका लिए हम दोबारा आइब भर जरूर, जवाब तैयार करके रखो। और एक बात और कह देत है, तुहें सबका बदनाम नाहीं करे चाहित हम, सन्नाम करे चाहित है, सन्नाम।